बदरू, तुम्हरे साथ जौन हुआ उसका हमको बहुत दुख है, बहुत ज्यादा तकलीफ है हमको। लेकिन हमको सुनने में एक बात आई है कि तुम्हारी पत्नी और तुम्हारे गांव के बनवारी इस तालाब में एक साथ डूब रहे थे और तुमने उनको देखा है। देखने के बावजूद, जब तुम डूबते हुए देख रहे थे दोनों को, तो तुमको बचाना चाहिए, शोर शराबा करना चाहिए और लोगों को बुलाना चाहिए, कम से कम उनकी जान बच जाती। तुमने देखते हुए अपनी धर्म पत्नी को, अपने गांव के एक व्यक्ति को डूब कर मरने दिया, हाँ? इसके तुम्हारे खिलाफ केस बनता है भदरू, इतना जान लो तुम। ये बात अगर मीडिया तक गई तो तुम्हारे खिलाफ हत्या का केस बनेगा और तुमको छोड़ा नहीं जाएगा। हाँ साहब, सही में हुआ, हम देखेन ना, दुनो जने बूड़ के मरत रहे, वरना हम तब तक देखेन जब तक मर नाई गए हैं। हम्मै एक बात समझ में नाई आए कि दुवौ जने इकट्ठवे तलवा म करत का रहे, का करे आए रहे। ये बात हमको समझ में नहीं आया, हमरे दिमाग में कीड़ा कुलबुलाया, तो हम उनको खड़ा होइके देखा हूँ, तब तक देखा हूँ जब तक मर नहीं गए हैं। अब ऐसे केस में बिल्कुल बचावे के कौनो गुंजाइश है नहीं। बात समझ में नहीं आती है साहब, बताओ। पहले जब हम दुबई रहित है, आज 10 साल होइ गए दुबई रहित है, ठीक है, जब एक लड़का हमरे भय रहा, ओकरे बाद हम दुबई चला गए, वहाँ से 5 साल लौट के ना आयन, लौट के आयन तो 4 फुट के दूसर लड़का खड़ा कर दिस हमरे सामने। दुनिया दिया सबका लिहाज करे खातिर हम मान लिहन, चलो हमरे लड़का हुए। दोबारा फिर कैसे दुनो जने ताले महिया आए रहे, बताओ हमें। ये सब घटना बिल्कुल बर्दाश्त नहीं है। तो हमें ले चलो फांसी पे चढ़ाए दो, हमरे ऊपर कौनो फर्क नहीं पड़ता है, ठीक है, लेकिन जवन बर्दाश्त नहीं करे लायक है तवन हम नहीं करूँगा। हाँ, हाँ साहेब, भदरू एकदम सही कहत है, इनका दुख बिल्कुल देखा नहीं जात रहा हमसे। जैसे इंटरनेट का जमाना है, ठीक है, हमहू जानित है, लेकिन अब इंटरनेट से और ब्लूटूथ से जब लड़िके होए लगी हैं, तब मनई का तकलीफ हो जाए साहेब। यही तकलीफ में ये बताओ, झुराए के लकड़ी होइ गए, कांटा होइ गए एकदम। पहिले ये 1.5, 1.75 कुंटल के रहे, लेकिन आज देखित है 6 महीना से एकदम ये झुराइ गए साहेब। बहुत सोच में रहत हैं बेचारू, इतना दाम ये कमात हैं, जान लियो कि तुमसे हम का बताइ देई। लेकिन यही बात इसे इनका खोपड़ी एकदम सनपाती रहत है 24 घंटा। अब बस अपने हाथे तो कुछ कइ ना पउते। आज दइव के दिन मौका मिल गया, तब ये भाई सोचिन होई कि अब मौका है तो काहे छोड़ी। नहीं, तो हमको ये समझ में नहीं आ रहा कि तालाब में इसने क्या गलत देख लिया भाई। हाँ, जैसे पानी के अंदर दोनों बूड़ रहे थे, मानवता भी तो कौनो चीज होती है। मानवता के नाते इनको उनकी जान बचानी चाहिए थी। ये बिल्कुल बर्दाश्त के बाहर है, कानून के खिलाफ है। फिर मने तू किताब कापी पढ़ के दरोगा भयो है कि ऐसा ही घूस पात दई के होई गे बौरान हो, हद बनाई के। वही दुइनो जने इकट्ठा में का करते हैं तलवा में, यही बताओ हमें। हाँ, बताओ, करें चाहे धंस जाए, उजह जाए, वैसे हमें कौनो मतलब नहीं है। दुओ जने इकट्ठा ताले म करत का रहे, एकर तू हमें जवाब दे दियो, ओकरे बाद हम जौन तू कहो कुल मंजूर करित बाय। नहीं, नहीं साहब, बात इसकी सही है कि जैसा जब 5 साल दुबई में था ये आदमी, लौट के आया तो 4 फुट का लौंडा इसके सामने खड़ा कर दिया और उसके बाद में फिर दोबारा उसी लाइन पर जा रहे हैं सब लोग, तो भाई अब आदमी को क्रोध तो आएगा। अब ऐसे क्रोध में आदमी देखो, खुद तो कुछ किया नहीं है इसने, अब भगवान का सब प्रकोप है ना कि अत भगवान बर्दाश्त थोड़े करते हैं किसी की। अब टाइम उनका पूरा हो गया, काम 35 हो गया, तो इसमें किसी का कौनो गलती नहीं है, दुर्घटना बस ये सब हुआ है। आप ये सब मामला करो रफा दफा, गाँव का नाम बदनाम ना करो साहब, हमार कहा मान लो।